अरे सढ़ुआइन, तू अमेरिका रहत हू ने, तोहे ना मालूम बा, सारे देश का छिनरा है नी हमरे गउँवा का, तोहे मालूम ना होई। सैया जी बोले हैं, तुमको क्या प्रॉब्लम है? अरे बाप। ओ my God, सैया जी, इसे क्या हुआ? अरे कहाँ खोई गए रे सारे? हे बाबू, तू बहुत निक बाप है यार, बिना बरतिया के मेहरारू लेके चल आया। हे, चल, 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 घर में चल, हे चल। सारे छोड़, सरऊ तोहार मेहरारू ना है के? हे भैया, हे भैया, दरवाजा खोला जल्दी से। अबे। हाँ, देखा के आवा बा? कहाँ के आवा बा? हाँ, देखा, माई आहिन। एकर माई हईन? आवा देखाई। हाँ, देखा, जवनकी माई आहिन। इनकी माई? हाँ, देखता ने। कभी खुशियों का सरगम लिखेंगे, कभी आँखों का पानी लिखेंगे। ओ मिलके अब हम बड़े प्यार से जिंदगी की कहानी। हाँ बुढ़ऊ, कहाँ धुपिया में जात है हो? ए भैया, तू के है पूछे वाला? पहले अरे हम कोई भी होई, बैठ ला गड़िया पे, छोड़ देई तुम्हें, कहाँ जाए के बा? अरे नहीं, हमें ना जाए। अरे इतना निक मेहरारू लिए आया बुढ़ऊ, पैदल जात है, बैठ ला। ए भैया, तू जा, चाहे निक हो चाहे बेकार हो, तोसे कौनो मतलब बा? अरे मतलब बा बुढ़ऊ, हम टेंशन होत बा उनका देख के। अच्छा। करिया हो जाइए तब। करिया हो चाहे गोर हो राजू, तोसे कौन मतलब है? तू ज्यादा देखत है लौंडियाबाजी करते है। ए बुढ़ऊ, ज्यादा ना बोलो ना, तब ये हड्डियाँ तोड़ देब तो। हाँ, तोड़ देबा। केस करवा देब तोहरे ऊपरा, बता देत है। इतना रंगबाज है ना, तू का समझत है, तू ही रंगबाज है का? देखत ही हिलत है ऐसे डगर डगर, रंगबाज है। अरे तो हिलब ने बतावत है, तू जा अपन काम करा। बैठ ला बुढ़ऊ। नहीं, न बैठब। तू यार जात है कि हम बोलवाई 100 नंबर, ना समझ में आवत बा। हाँ, अब तोहर 2 मिनट लागी थन, हम जात, बता देत है। ठीक बुढ़ऊ, जात है। हाँ, कायदे में ते निकल ले। बड़ा झाटू बुढ़वा है यार, माने के पड़ जाए। अरे आजकल के लवंडी चुतिया समझे हैं हम, हाँ। कैसे कैसे लोग रहते हैं गाँव में, बिना बात के बतंगड़ बना देते हैं। अरे सढ़ुआइन, तू अमेरिका रहत हू ने, तोहे ना मालूम बा, सारे देश का छिनरा है नी हमरे गउँवा का, तोहे मालूम ना होई। ई सार बहुत छिनरा लड़िका रहा जानू, झूठहू कहे बैठ ला गाड़िया पर, बैठ जा तू ना, नंबर संबर मांगत रस्तवा में जाए के सरवा। बहुत हरामी हन कुल, लेकिन हमरे कहे में रहू, केहू कहा न मानू, हमरे संगे चला तू खाली। ठीक बा जीजा। और का? सैया जी, आप ये बताइए, आपका घरवा कितना दूर है अभी? अरे बस चलो, आगे है। हे दुल्हन हे, इनका का बोलू है तू? सैया जी बोले हैं, तुमको क्या प्रॉब्लम है? अरे बाप। ओ my God, सैया जी, इसे क्या हुआ? अरे देखी सारे का होई। हे बाबू। हाँ। अरे उठा राजू, तोहे का होई गे? अरे बाप रे। हे मैडम जी, एक ठी बात बतावा, सही में तू इनका सैया जी कहू है? हाँ, हम इनको सैया जी ही बोले हैं। हमारे पति है शाहरुख खान, सलमान खान किससे कम है? अरे सार बुढ़वा, कहाँ शाहरुख खान सलमान लागत बाटा? अरे बाप। सैया जी, सैया जी, फिर क्या हुआ? अरे चंद्रमुखी, तोहका देख देख सरवा मर जात बा, बेहोश हो जात बा, तू इतना सुंदर हो। और सही में सैया जी? देख आई बा सारे के लागत बा। उठ रे, ए बबुआ, उठ, पगलाई है, ससुर लागत है तोहरे, बेहोशी आवत बा, चलो। चलो भाई, सैया जी, इन सब फालतू के चक्कर में मत पड़ो। अरे तू चला, सार जी गए, मरे दा। अरे बुढ़वा सार, गजब माल पाए बाटे। बलमा जी, यहाँ कैसे कैसे लोग रहते हैं। अरे सार, बुढ़वा बलमा जी। ओ बलमा जी, देखो फिर गिर गया। अब की सारे के ना उठावे जाग बा, मरे तो सारे के अब की ना। जब से तोहन देखे बा चंद्रमुखी, सरवा परेशान होई बा। चलो आप घर। हाँ, तू इतनी सुंदर है ये, सारे मर गई हैं गाँव। हमारी खूबसूरती देख के सब लोग जलते हैं। हाँ। यही गाँव है आपका? अरे सढ़ुआइन, हमरे गाँव के मनहिन देखत हऊ, यहाँ टाली ओली लाग बा, खाद लादत हिन। ले जइहाँ खेते में फेंके ओका। जानू, घर आइस बा, ज्यादा दूर ना रही बा, थोड़ी दूर और चला। ई कौन है बियाह कइके लौटा बा? अरे, ई तो मोर बाऊ लौटा हन, मोरे खातिर मेहरारू लेके आवत हन का? हे बाऊ, हमार बियाहवा कराव कहत रहा, कब करइबा? अरे सारे, तोर बियाह अइसन कराइब ने, अइसन बियाह कराइब, पूरा गउँवा एकदम देखिहें, एतना सुंदर मेहरारू लाइब ने, इंदर परी एकदम। सही में बाऊ? और का? अरे बाऊ, तू सोवा, हम गोड़वा दबाई लवा। दबा दो। अभी दबा दे यार, थकान दूर हो जाई कुल। अरे कहाँ खोइ गए रे सारे? हे बाबू, तू बहुत निक बाप है यार, बिना बरतिया के मेहरारू लेके चल आया। हे, चल, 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 घर में चल, चल। सारे छोड़, सारा उ तोहार मेहरारू ना है के? ए जी, ये कौन सा पागल लड़का है? मुझको तो दिमाग से पैदल लगता है। अरे सार पैदल है ये है, तू चला। हे बाबू, हे बाबू, हे बाबू, हमार मेहरारू ना है, तब केकर मेहरारू है? छोड़ सारे, ई तोर माई है, तोर मेहरारू ना है। हमार माई? इतना जवान हमार माई, इतना गजब करेस तो हमार बाऊ। अबहिन हम सरवा रंडुआ पड़ाई। रुक तो भैया बतावत ही। ए भैया, भैया। का हो? हे भैया, हे भैया, दरवाजा खोला जल्दी से। अबे। हाँ देखा के आवा। कहाँ के आवा? हाँ देखा, माई आहिन। एकर माई हईन? आवा देखाई। हाँ देखा, जवनकी माई आहिन। इनकी माई? हाँ, देखता ने। देखा थे भैया, इनकर बियाह करब जरूरी रहा। यहाँ सरवा हम जौन है रड़ुआ मरत है, तब तक यहाँ जौन है दूसरका नंबर लगा ले। कहो, ई सही कहत बा? हाँ, सही तो कहत है बा। अरे पगलाई गया, तू 40 ठे बियाहवे करबा? तोहरो बियाह करे रहे, कई दिन दाना पानी कराया? हाँ, टाइम पे न सरवा खाना मिले, न दाना मिले, बतावत है, बहुत ज्यादा देखत है। तोहार मेहरारू खाए खाली घरे मोलियान रहत, हम बियाह कैले है, हमरो उमर समय है, हम बियाह न करब? हाँ, बियाह कैले गुनाह कैले है का कहूँ? हे बाबू, आपन बियाहवा कै लिहा, हमार बियाहवा कब करबा? हम रड़ुआ मरत हई। अरे सारे, अगले महीना में दिन देख के तोरो बियाह करवाए देब। अगला महीना, अगले महीना करत है, अपने है पहले कै लिहा और हमार करते ना है। अरे सरऊ ना होई बियाह तोहार, तबे चिल्लाया ने। ओहो बाऊ। हाँ। तोहार बाऊ बियाह हुआ कैलिहन का? देखा तऊ, नई माई लेके आयन और यहाँ सरवा हम रड़ुआ मरत ही, यह दूसर नंबर लगा ले। अरे तेनहु तो ना सूझत रहा, बूढ़ मनई से बियाह करे आ रही है क्या? तो का कहत हन, तोरे खातिर खूब सुंदर के मेहरारू लेके आई। अरे अपने पहले अपन तो भर ले, तब सुंदर लेके आई हैं। ए सुना, ज्यादा ना बोलू, बताइ देत हई। कहिया हमें टाइम पे खाना पानी देहे हो? हाँ? नहीं, यहीं कुकुर है खड़ा होई के लखी तब जाके खाना पाई, पानी पाई। जब बनी तब बस पइबा, पहले पाई जाबा, हाँ? नहीं, पहले न पाइब। पतोह है। केथुआ ताईं पतोह हऊ, कहियो टाइम पे देहू खाना पानी? अच्छा। हमार उमर समय ना, हम बियाह कैले सरवा दुबराई गए तोहरे चक्कर में। जब से बियाह करे तोहर ने, तब से सरवा टाइम पे ना खाना पाई, ना खाए के पाई, और का? तू दुबराई गया है, मोटात ना है। अरे चुप रहा, छिनरा सार। छिनरा हो गया यार। ए जी, ए जी, ये कौन है? चपर चपर बोल रही है गधई कहीं के। अरे ये हमार पतोहिया है, बहुत कंटाइन मनई है, एसे बच के रहू, रहू तो। अब बुढ़ऊ ने तोहका बहुत मार, बता देत है, बियाह कइके लौटा है जो। घर में जाने दोगी कि नहीं? कब से तुम्हारा नौटंकी देख रही हूँ, शादी करके हूँ, भाग के नहीं आऊँ, समझ में आया कि नहीं? ना जा देबे। क्यों ना जाने ना जा देबे? क्यों नहीं जाने देगा? घर में जाबा तू। और का? बहुत बढ़िया। मारा, नहीं मारा। अरे माई, ए मारा, अरे माई, अरे माई, अरे माई, ए भैया, अरे भैया छोड़ दे हो, अरे भैया, अरे, अरे भैया। हम रड़ुआ मारत हई। अरे भैया। तोहरौनी बियाह का क्या है ना? अरे भैया। भाग हमरे घरे रख, भाग हमरे घरे रख ना। और तू माई, नईकी माई ये बन क्या हो? हाँ? जरा यहाँ से, यही तत्काल प्रभाव से। चलो जी, कहाँ चलोगे? घर वाले तो घर में रहने नहीं देंगे। अब कहाँ बताई, कहाँ तुम्हें लेके चली? जहाँ तुम चलो वहाँ मैं चलूंगी। घर से भाग के आऊँ, कहाँ जाऊंगी मैं? अरे तू कहीं जा, जहाँ जाए बा हमार पीछे। जहाँ तुम चलोगे मैं वहीं चलूंगी। हम जात है बिहान से भीख मांग। हम भी चलेंगे साथ में आपके। भीख मांगबू? हाँ, हम भी भीख मांग के गुजारा चालू कर लेंगे। चला भीख मांग ले। और का करब?